रवि धवन वाला, रवि धवन वाला ले ले, ले ले। इहो खेला अच्छा। सबका अलग अलग ले है, एकम ले ले सबका। अब 2 मिनट का खेला देखत रहा। अब विराट कोहली कहे निकाल दे यार। लग गया, 1 लाख लग गया है पूरा। ले, यो हार गई, ले। चल दे भैया, वो काम नहीं। हमार पैसा दे बस, तू, हम ना जाई। अरे यार, हमको सब कुछ ना, इज्जत से मास्टर माइंड जान ले, हमार पैसा ना, हम मार सब घरे। 1 लाख रुपया जान ले हम। हम नहीं जानी यार, 1 लाख लगा तो 3 लाख लगा, हम नहीं जानी। हम नहीं जानी। लाऊ वो तेलवा, निखरबे ना कर तू। अब बमिया ना लाऊ। बमिया लावा। एक एक इनका अड़वे खोद बेटवा के तबीयत हमरे खराब ही है। चला बाबू, खाइ ले। ना भैया, अबे हम खाब ना, काहे से कि अबे हमरे भूख ना है ना। अब मनोज ड्यूटी उटी पे ना जाता है का? ड्यूटी उटी पे कहाँ जाता है, वो नौकरी के चक्कर में दौड़ता है, बतावत तो रहेन हैं। अरे, अब हम कहत ही, जब दलाले फलाले के चक्कर है, का मतलब है? सब ड्यूटी उटी छोड़ के वही बिना दौड़त हाँ, देखा। चला, अब होई जा के जान भगवान चाहे। कब खाबे बाबू फिर? अब तनी बेर में हम खा लेब। चला बताया फिर। तोका सब का भूख लाग हो, जा खा जा। चला ठीक है, बताया। का बताई हम? पैसा वैसा पूरा मोबाइल में आ गया है, अब दिक्कत ना है ना। का बा भैया, भा कमवा? हाँ अम्मा, होइ गया कमवा। होइ गया? हाँ, पूरा होइ गया है। और पैसा वैसा के पूरा व्यवस्था जान ला होइ गया है, मोबाइल में ला ले, सिर्फ ट्रांसफर अकेल करे के बाकी है। और 2 घंटा बाद अबहीं आवत हैं वही। अच्छा, तो हाँ। कह दे फिर। हाँ, अब दिक्कत ना है ना, पूरी बात हो चुकी है। चलो, ठीक है, लाग जाए काम करा। जान ले, तो आज सबके मेहनत पूरा रंग लाए, अम्मा। अरे, तेही बिना हम सोचे के सामान तो फिर बन जाए। जा पिया दे पनिया। चलो, ठीक है। आज पैसा पूरा लगाओ तो। कहा थे भैया मनोज? हम। जा खनवा खा ले, फिर भाई 2 घंटा बाद आ जाइए तो। हाँ, ठीक है, खा लेते हैं। जा। अब फिर वैसे भागबे भी नहीं खाए पी। कहा थे? हाँ। चल खाना निकाल दे, खाए ली। हाँ, चला निकालत है, उ जहाँ गए है का भवा? हो गया उ। भाई, 2 घंटा बाद पैसा वैसा दे गया है, जानती है? हाँ, अब नौकरी इसके रोक ना पाए, हम कहे का जान लेते हैं। सब ठीक है, जौन करे सोच समझ के करे कुछ। बट तोहका तो हमेशा उहै लगा रहत है। हम कहत है का दिक्कत ये तोहका सबका है? हमका अनाड़ी समझत है, पहले ही बताओ तू, अनाड़ी हमका दिखात है तू? अनाड़ी नहीं दिखात है, अनाड़ी नहीं दिखात है तू हमका। हाँ, तो का बात क्या है, बताओ। आजकल दुनिया में जौन होता है, ओका बतावत ही। का होता है? त हम ओहमेन के ना वही कि अनर्गल पैसा बहा दे बिना जाने समझे, अच्छी जगह पैसा लगावत ही। तू ना सोचती कि हम नौकरी पाई जी, पहले ही बतावा। अरे हम अपन अनुभव थोड़ी ताकब कि तू नौकरी न पावा। तो हाँ, तो चुप रहा, नौकरी हम पाई जाब। एक हफ्ता के अंदर अंदर देखू नौकरी पाई कि नहीं पाई। हाँ तो ठीक है, जौन करे सोच समझ के करे। अबे बबुओ के ना पता है कौनो बात। तोका विश्वास ना हमरे ऊपर का? विश्वास सब बाटे, बने बिगड़े फिर तू सब जाने, हमका कुछ जिन कहा। तनी तनी बात जान ले, तुहिन खुन्नस एकदम बोवा तू, हमरे आग लगा दे तू, जान ले तू। आग नहीं लगा देत ही, सही कहत ही, तनी ध्यान से करे जौन करे। बाबू एक तरह एकदम बाटू तू, पता नहीं काहे का। हाँ तो बाबू एक ना थइये। चल खाना दे इज्जत से। चला। और अम्मा? हाँ, भैया। मनोज के हमरे नौकरिया अब लाग जाए 2 दिन में। अरे चला, बड़ी बात हो। आवा बैठा खटिया पर। नौकरी लगाए के चाही, इतना दिन से बेचारे पढ़ा लिखा धक्का खात रहन, यानी बड़ी बात हो। बहुत मेहनत केहन लेकिन माई। हाँ, मेहनत तो केहन भैया, लेकिन पढ़ाई लिखे में तेज रहन, यानी स्वभाव को ठीक रहन है। भगवान सुन ले, बहुत अच्छी बात है भैया। ना, ई सब होई के बा, बस सिर्फ ध्यान पर मा, 2 दिन मा। बहुत अच्छी बात है, हम बहुत खुश है। हम अपने प्रताप का कहे भैया, केहू के ऊपर जिन जौन होए थोड़े ढेरे उहू के लगाए रहा। कतौ भगवान जुगाड़ लगाए वो तो कमो जाबे करते, लेकिन आई के बा मान ले उ कागजो आई बा नौकरी वाला ना। चला ठीक है भैया। हाँ, अबे हाँ हो जिनकी नाही तो दोषी बतावत ही, जानत हो तो उनका बहिन थोड़े थोड़े बहुत बढ़िया है, लाग गए नौकरी। खाओ वो माई? हाँ भैया, खाए हो। चलो। अम्मा। खाया? हाँ, खाए ले, कहते हमारा टाइम हुई है। चलो, ठीक है। अब आशीर्वाद दे, हम जान ला। माई? भैया। खुश रह। आशीर्वाद दा कि हम नौकरी पाइ जाई, तोका सबका लाई चलब घुमावे। वाह भाई, हाँ। वाह भाई, तू नौकरी पाइ जा बेटवा, चाहे घुमाया चाहे जिन, तू सुखी रहा बस। अरे तोहार आशीर्वाद रहे तो हम खुशी रहब एकदम। आशीर्वाद आया, सिर पर हाथ धर। चलत ही, हैं? हाँ, जा। पूरा पूरा 1,26,000 रुपया है। आज चलत ही पूरा लगावे मैच। हाँ? मास्टर माइंड है, आ गए हैं। भाई, केउ आए ना यार, कहाँ चला गए? केउ देखातो नहीं ना, एक मैच हम लगायो देहे ही। चल लगाए ही, भगवान को जस देखा जाए। कसो? कैसे लहरात है यार? वहाँ का मैं लहरा दे, लगाए आगे में उनके पहले लगाए ही यार, लगा ले का तू एक आध ठे? अरे, पैसा अब बनते यार। जान दे, पैसा कमात हा। तोका तीन नहीं फोन करे, फोन नहीं लगा। हम कहे, हमसे राय सुन अरे, हम लगा रहे मैच, तनिक हम लगाए हक ना। यार, 1700 लगाए, 1700। एक काम करी, इनका सबका पहले हम बुलवा ली, ना पता लागे हम पहुँच जाइए, उबे न करें। फोन में लगाए ली। हाँ। हेलो। जयराम, का हाल है? अरे, कहा तही? हम पैसवा के व्यवस्था कइ लेहे ही पूरा। और मास्टर माइंड के बुलवाइ ला, आवत ही हम अड्डा पे। ए यार, हमरे सथवे यहाँ यार, कब से हम सब 1 घंटे से लगा ही मैच हियाँ। तो हम आवत ही आए। कितनी देर में उबे? अरे मान के चला 5-10 मिनट, पहुँचत ही हम, बगिया की आवत ही सीधा हम। आवा यार जल्दी, हम कतौ जाए का है हमका। तो इतना समय ना है, जल्दी आओ। कहाँ? अरे मैच हम लगा दे, और तो लगवा दे, फिर हम निकलब। अरे यार, ई तरह करबे का यार? हाँ। चला ठीक है, रखा, हम आवत ही। हाँ ठीक है, आवा। चली ना, तब चलो जाइए। 1700 वाला फाइनल, एक दूसरे के चालू हुआ, 300 वाला, वो लगा दे। मैं कैसे मिले? ओनहु आवत, हाँ। आवा दे। वो दिन उनका बताए रहे, हमका एक आध लाख रुपये व्यवस्था कइले, मैच तगड़ा तोहार लगा दे। तो पहले एक बतावा, अकेले लगाइए तो ना जीत पाइए। हार ये रहे नो दिन। कितना? अरे मान चला 40-50 हजार हारा, 50 हजार मान चला हारा रहे। 50,000? हाँ, तबे तो हम कहे उनका, हम कहे 1 लाख कम से कम व्यवस्था कइले तो आप पूरा भरपाई होइए। हाँ, कम से कम भाई इतना हैं? चाहिए, हाँ। ठीक बताए ना? सही बताया। अब आवे तो अपन बतलाए ले जैसे होए। तू कने जाबा का? रहब हमहू। हाँ, हो जा। अब हमका कम जानकारी है, तोका ज्यादा है। हो ना? 300 वाला लगा दो, 300 वाला। अब एक ही लगाए ही, एक ही चले दे, देखा जाए। हम दोबारा लगा दी नहीं। ओना ही गावत है, ओना ही लगवावा एक आध ठे तगड़ा मैच। हैं? कस हो? अरे यार, हम तो डराए और गए। भैया मास्टर माइंड? का हाल है? ठीक है। भले है। एकदम भले ही। कहा तही? हाँ। बैठ खेलबे, खड़े नहीं खड़े खेल लगो गया। हाँ? और एक चीज तोको बतात ही, जितना कहे रहा है, उतना हम व्यवस्था के लाई, 1,26,000 रुपये भरा के लेके आए हैं। Oh no! तो कैसे का होए? ले लगावा। खोला तुरंत लगावा। अरे। और अकेले में ना लगावा करा। पहली चीज, यहाँ रहबे तीन, एक, दुई, तीन और चलत रहे, मन देखत रहबे कौन आगे पीछे होता है। कै मैच लगवाइए है, तू पहले ही बतावा। 1 लाख के पूरा लगावा, 1 करोड़ हमका आज जीते के है। Oh no! तो देखा, खोला। एक चीज और तोको बताए ते ही। पहली चीज जान ले, अगर 1 लाख रुपये लगौबे, जितबे तबो तो आया। हाँ, वो अलग बात है, 10, 20, 50 खर्चा कर दे, मतलब हमका से अपन। और हार जाबे तो भाई, हमारे से जिम्मेदारी ना। अरे यार, तू सब मास्टर माइंड आ, कैसे तू सब हार गया बे यार? हम कहती, वैसे ये हार चीज माहिर रहा तू तो। हारे दीने ना 1% चांस रहा। हारे की ना? 99% जीते के रहा। मौज से खेलत रही थे, मतलब, जैसे 10 ठे जीते, एक ठे हारी हुई था, अपन चलत रहा। अगर देखा, अगर जीत जाब तो जानता है, हमार लाइफ सेटलमेंट हो गया। अगर हार गए तो का बताते ही। हाँ। 50,000 एक अपने मालिक से उधार लाए ही, 50,000, जहाँ कमवा करत रहन, परतपो ना लगा रहन काम हमका। 50,000 हुआँ से ला रहे, उ तो हारिन गए। हाँ? अब का करे ही जानते हैं? 1,26,000 के एमन व्यवस्था करे ही, लगावा। जौन तू सब खाबे पीबे, उ हमरी तरफ से निशुल्क रहे, चाहे जौने होटल। हाँ? लेकिन लगावा। 1 करोड़ हमका जितावा। लगावा इनके। गारंटी ना ले। गारंटी कहाँ लेबे? अरे, अब एक आध मैच हार जाब का? हाँ, वही चीज। अरे, 70-80 लाख जिता देबा तो हमका कौनो दिक्कत ना है, लगाओ मैच तू बस। 10,000 से शुरुआत करिए। हाँ, शुरुआत कर इनके। हाँ, एक चीज यार, 10,000 लगाओ तो अगर जीत जाए तो 1 लाख जीती हैं। 1 लाख सीधा जीतबे। तो लगावा, 1 करोड़ को लगाउबा, लेकिन हमार सपना पूरा करा यार। दो चार ठे लगा देते ना यार, 10,000 का लगाए, फिर 10,000का लगा देते ही। 10 मैच इनके इकट्ठा लगाओ। हाँ, 10-10 मैच 1 लाख रुपये लगा देते, कौनो तो जीतबे यार। 10,000 जाए, 1 लाख आए। अब इनके किस्मत जाने, अब कुछ नहीं। पहला लगाओ। लगा दी 10,000। एक पासवर्ड ये है ना, जो से पैसो कटे? हाँ, हाँ, ये है बैंक ऑफ SBI। अरे, ओके ना काम है यार। काम है, होई। तो तू सब दूसरी तरह लगावत, हम दूसरी तरह लगावत रहे। और का? तब तो हार ही जात रहा तू। वो हाँ, ये का हुआ, OTP आई का? हाँ, सब वेरीफाई है कि पैसा कट गया तो है। ये, या, 2 मिनट ले। 10,000 लगाई। अब ये देखा तो आज शुरुआत यहीं से होए। देखत रहा तो कै ठे लगाया? एक ठे लगाई पहले, एक ठे फाइनल। एक ठे ना लगाओ, सब लगावा। इकट्ठा? हाँ, सब लगावा, दे इनका। तुम्हें समय है, ले लगा दे, लगा दे, पूरा लगा दे, काहे भी ना। पूरा लगावा। हम तो कहते हैं 50,000 लगावा, बताइए। तीन ठे होई गो, तीन ठे लगा दे। कप्तान अलग अलग बनाओ, मैच एक ठे रहा है। जानता? तीन दो पाँच हो गया। 50,000 के एक ठे लगा दिया। लगा दे, लगा दे, एकदम सब लगा दे, ये भी ना कि देखा, हम सोचत है कि 50,000 लगाए पे सीधा 50 लाख पउबा। हम जान तबत कहते लगावा, देखा जाए। रवि धवन को ला, रवि धवन को ले ले, ले ले। यो खेला अच्छा। सबका अलग अलग ले है, एक कम ले ले सबका। अब 2 मिनट का खेला देखत रहा। अब विराट कोहली का है, निकाल दे यार। 1 लाख लग गया है पूरा। हे यार मास्टर माइंड, एक काम करते हैं, हम 6,000 के ठे लगा देते हैं और 20,000 छोड़ के सब लगा दिया। कितना है? 6,000 का लगा दे बस। लेकिन अब 25,000 है ये है। चाहे जौन हो, एक ठे लगा हाँ, 26, 26। एक ठे लगा दे बस। 6,000 वो है, वो लगा दे। 6,000 के देखी पहले चलता है कि नहीं। हाँ। शिखर हरेक लगा दे, शिखर हरेक कौनो लगा दे। रिटायर हो गया, अब नवा नवा आ गया ना। ना खेलता का? अभिषेक शर्मा, सूर्य कुमार। लगावा, 8 मिनट टाइम बची है। हे मनोजो को लगा दे, जौन खेलत आया है नया नया, वो अच्छा खेलत है। प्रतापपुर लगा दी क्या है? लगाओ। ये अच्छा खेलत है, ये अच्छा खेलत ना। 6,000 लागत है, 36,000 पइहें, जीती हैं। लगाई? 26,000। 36,000 जीती हैं, 6,000 पर। या, 36,000। हाँ यार। ले लगा तो ओकर सबके यार बहुत नॉलेज है। हमार फाइनल हो गया। अब इंतजार करी भाई, जीते के। फाइनल हो गया। 2100 पहुँचा है। फाइनल हो गया। अब तो हमार चलते है, हमरे के टाइम लगे आज। कहाँ जाबे? दवाइया मार लेता है यार। Master mind? हाँ, हाँ, हाँ। ए मास्टर माइंड, या देखा, एक ही फाइनल होवे वाला, देखा, हारा तक जीता जितने देखा तो। यार, हम, ये मत, यार, हैं? तो यार, ये वाला गड़बड़ाई है इनका। देखो। एक बार चलता, 13 सेकंड है। और ये? अरे, तो लगे रहा था यार, अब ये तो। अब हारे जीते। अरे यार, ई तरह करबे यार, ए मास्टर माइंड। अरे यार, इस तरह यार, एक वो 6,000 लगा रहे, वो एक नंबर पे भी चलता है। ले। ये वाला मैच। दो तू हार गया। एक तो यहाँ तो 6,000 वाला जौन लगाया ना, एक टॉप पे चलता है। अरे यार। 36,000 जीत जावे। अरे यार, मास्टर माइंड, इस तरह जिन करा ना, हम ना घरे के रहब, ना दुआरे के, ना बहरे के, ना रहब, जान ले तू। मैच अटे। मैच अटे। हम कहा तो ओमे 20,000 हारा था, एक टाइम तो जीता था, अबे आगे है। 20,000 तो हरवा दे है यार। ओमे 26,000 है। दो ठी हार गया, 10-10 हजार वाला या 6,000 वाला फाइनल होवे वाला है। ए वाह। हो गया। ले, 26,000 जीते। 36। 36। 20,000 तो हारे एक के जगह। 20,000 हारे। 16,000 मान ले बची है। 16,000 जीत गया ना, कहाँ 16,000? तो है 20 पहले ही रही, 36 ही भाई, 56,000 हुई। 46। ये तो हम पागल है, तो तू तो पागल है। जोड़ डाला, 36 में 20 जोड़ा। अरे यार, 20,000 हरवा 36,000 जितवाइन दे यहाँ, तो 16,000 तो बढ़त गया है हमारे। बढ़ी तो कुछ, वो तो बढ़ी। ले, हम ऐसे जाइए, ले, देखा का भाई, अब देखा, जीता ही हारा ही। जीत गया, 36,000 वाला आगे फाइनल हो गया। अरे, 36,000 वाला जीते रहे, एक बार देखा जौन लगा रहे, 50,000 वाला। ले भाई, हमका दिक्कत लागत है। हम दिक्कत है। दिक्कत है ना? हमार का हुआ, मैसेज देखा? हमार पूरा 17 नंबर पे यहाँ एक नंबर पहुँचे नहीं पाओ। हमार तो पूरा हो गया है। हमरो फाइनल हो गया। वाह, वाह, एक मैसेज और आ देखा, का तक अरे, देखा, का हुआ है? दिक्कत जिन ले यार, जानता है? हम चलते, हमका लेट होता है। अरे यार, रुक बे यार। क्या बात है ना, हम तोको बता रहे फोन में ना। हमका जाए का है कतौ। 10,000 वाला गए। जानता है? एक ठे हार गया 10,000 वाला फिर। ले, यो हार गए 25,000 वाला। ले, ई का आवत है मैसेज? 10,000 वाला सब हार गया। चलत ही। 50,000 वाला चलत है। ले आया दवैया हमार। अरे दवैया जिन देखा यार, एका हमका जितावा ना, हम बर्बाद होइ जाब, तोका बता देते ही हम। हम शुरू में बताए रहे भाई, देखा हम लगावे की जिम्मेदारी लेते, लेकिन जितावे की जिम्मेदारी ना लेते। अरे यार तू यार। ई कौन बा? अरे यार तू जीत जाबे त लेके चला जाबे घरे, हमका थोड़ी को जाबे यार। तोरे के हम लगाई, समझे कि नहीं? तोहरन कहे समझो ना, इतना पैसा। हम तो कुछ नहीं, हम तोका हाथ पकड़ के कहे कि लाओ पैसा लावा लगाइए, तू अपने मन से कहे हम लगावे। यार मास्टर माइंड, तू इतना जिन करा हमरे साथे। अरे हम बर्बाद होइ जाब। 50,000 वाला मान के चला तू हार गया बे, 10,000 वाला तू सब हार गया है। अरे यार, कुछ करा यार, अरे जितावा यार। कुछ ना कर सकत। ले। ई भी ना कहत रहे, थोड़ थोड़ लगा, तू कहे जो इकट्ठा 50,000 लगा दे, 10,000 लगा दे। अरे। आए तो अबे पैसा आए तो खत्म, 36,000। ओकर लगा ले। अरे यार, 20,000 बची है मेरे मालिक, 20,000 अब ले, यो हार गई, ले। हम चल दे भैया, वो का हम नहीं हमार पैसा दे बस, तू हम ना जाई। अरे यार, हमको सब कुछ ना है, इज्जत से मास्टर माइंड जान ले, हमार पैसा ना, हम मार सब घरे, 1 लाख रुपया जान ले, हम नहीं जानी यार, 1 लाख लगा, हम नहीं जानी, हम नहीं जानी। अरे हम कौन मुँह लगा के घरे जाई? अरे राम रे, अब का हम घरे बतउबे? अरे यार, कौन मुँह लगाए के हम जाई? अरे भगवान हो, पूरा पूरा पैसवा तो हम हार गए। कौन मुँह लगाए के घरे जाई भगवान? कहाँ गऊ? कहाँ जानी का? का धई दिया, अभियान सवेरे उहे 10 बजे मारब। खादिया लाइन के ना आया है, तनी खाद गया है। ते तनी लगबे करे का, हमें ढेर लागे, हम घोर के ना आवे के रहे। चलो ठीक है। मनोज ना आया रे? आत रहन, खाए हुए गए। पता नहीं का करिहें, का न करिहें, हमरे तो कुछ समझे में ना आवत। तोहरे अइसन कुछ समझ में ना आवत। दौड़त हाँ होइन जाए, का पता। चला, होइ जाए, अच्छी बात किया। हम कहाँ कहत है कि जिन होए। तब फिर का कहत है कि कस हो? अरे बैठते ना। अरे ठीक है। का भा, कामे पे ना गया का? नाही, तबीयत खराब रही हमारी। बुखार उखार ले दवाई उवाई? हाँ, आराम रहा भाई। ले बाबू पानी। उहे हम कहे पहुड़े, उहे है थोड़ा घूम उम ली, सही रहे। नहीं भले क्या। और? और सब ठीक है। कहाँ कि ना आज? नाही, वो कॉलेज जौन टे उथक पीछे भागत हाँ। किधर? कौनो रेलवे को उनके फारम ओरम डाले रहन, आ गया है। अच्छा, हाँ। वह, हाँ भैया, हमसे कहन बाबू 1 लाख रुपये जौन टे लागे उ, का कहा थी? घूस। घूस एक मिला। हम कहे, "देखा भैया, दलाले उलाले के चक्कर में जिन परा।" और कौन? लेकिन ना मानेन। ना मानेन जौन आटे, कहा तहा नाही हम देखा, हम कहे, "भाई, हम न दे पाउब।" नाही यार, इतने रुपये कहाँ बा? तू घरे परिस्थिति जानता अच्छी तरह से, यही तो तोका कहे इनका लइया। क्लियर रहा कि हाँ, होइन जाए, मतलब सही जगह है, तब देम ना खलत। भैया हो, हम कहत है, दलाल कहेन हमरे दोस्त का लगवाई, सात आठ दोस्त हमारे जौन टे लगा बाटेन, ड्यूटी करता हाँ, पैसा कमाता हाँ। तो हम कहे, "चला ठीक है भाई, लेकिन हम इतने रुपया हम देना, हाँ, वो नौकरी पे खड़ा कर दें, हाँ, एक आध पगार मिल जाए, तब हम मानब, तब देम दिक्कत रहे, ऋण कर्जा काट के हम दे देबे भाई।" ना तो रिश्तेदार केहू भी ला भाई, वो तो हम कहत है, जब वो हो गया है, तो हम तुहू से मांगब, तो तुहू कुछ मदद करबे, केहू भी करे। लेकिन भैया हो, तो हम कहे, "भाई, हम न कह पाउब, जैसे करता है, ऐसे करा, भाग्य तकदीर में होए, तो मिले, न तकदीर में होए, तो न मिले," जौन कहे साफ। अब ये हम कहे भैया, तब वो दौड़त हाँ, भगवान। हाँ, वही चक्कर में दौड़त हाँ, ना गए कामे पर। चला, होइ जाए, अच्छी बात है का। अब भाई हम ओमे ज्यादा भैया हो करेर हो, बोल दी तू हो खराब। नहीं, ठीक। ये कहिए कि जौन तू ना चाहता कि हमार नौकरी मिले, आजकल के लड़के के जनते यहाँ। आओ। समझा? तो आहे बुखरवा? हाँ, हाँ, आराम है। हाँ। गए सुबह दवाई लाए। चल, भले किहा भैया, ला ले दवाई, आराम कर ले तू एक रोज, ओकर बाद फिर जौन आटे, ओकरे। चली तनी माई देखी का करती। जा देख ले भैया, हाँ, जा। लखत होई। जा, जा। ये जा, का कहे, का ना कहे। अरे, गोड़वा ओड़वा कितना पिराता। अबे बुखार उतरा ना भैया। अरे माई, दवाई खाए ही उतरे के मतलब आ शरीर में दर्द उतरा हवे। हाँ। कहा था इनका नौकरी हम का रखवा दीन अपने, उनके यहाँ से जीव हमार उबियाई गया। हाँ? आजो ना कहाँ काम है, कलहो ना गए रहन। हे भैया, हाँ। उ नौकरी पावत है बेटवा, रेलवे में फार्म ओकर आ गया है। जाने? अरे, नौकरी इतना आसान ना है रेलवे वेलवे में, जिस तरह बतावत हैं। अब कहा तो वहाँ भैया। अरे, होई के पाई जाए, अच्छी बात यह, पढ़े लिखे हैं, लेकिन हमका तो ना लागत। हाँ। और का? हाँ, बहुत दलाल रहा थे। तब अब उहू में जाए के चाहिए इनका, अब क्या बताई? हाँ, देखा, दलाल के कहे बेटवा नौकरी ना मिलत। पता ना, एका सब हम ना जानी दलाल सलाल, बताए ना वहीं गए उनके बाबू कि हाँ, वही कुछ ही दौड़त हैं। हाँ। हाँ, का वहाँ कैसे हैं? हम पूछबो ना भय ढेर। बताए हैं कि नौकरी को हम दौड़त चला, जो पा जाही तो अच्छी बात, याटे भगवान वो उन्हों को खुशी करे, इतना पढ़ा लिखा, हाँ। हाँ। बहुत पैसा रम के है यहाँ। कौनो बात नहीं न, दौड़त है। तो कम पैसा ना फूके यहाँ। हाँ, फूके था ये तो है। चला, ठीक है माई, हम हाँ, जा, आराम कर ले, दवाई और का ना खा ले। अरे, समय होए तब खाब ना। हाँ, ठीक है। गोड़ पिरात है। Oh no! क्या होता है यार ये? ए, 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 निया उबया। का भा हो गए? झुरान झुरान लागत है। हमार नौकरी लागत है। अरे तो हमार खुशी हो के चाही, तू तो एकदम मुँह लटकाए है। अरे ठीक है, लागत है, पाई जाब नौकरी, हम सरकारी नौकरी हमार लाग जाए ना तो सब दुख दूर हो जाए। और आजो ना गया? हाँ यार, नाही गए, कुछ ऐसे कामे रहन यार, एक बार हम नाही जाए पावत ही। बता दे करा लेकिन यार कि ना आउब। अच्छा, कुछ हमका कहत ना रहन मालिक हो? हम खुदे ना गए आज यार, हम सोची गए होगा, कल हो ना गया। का बताई यार, हमार बहुत पेट दर्द करता, एक बार हम ना गए। अरे तो यार, पेट दवाई सवाई ले ला एक दिन को, ठीक है। चलते हैं भैया। अब हे सुना। हाँ। तो पावत हा नौकरी यार, मुँह झुरवाया है जैसे कौनो शोक समाचार आई हो। अरे यार, हमार पेट पिराता है, अब का बताई, चलते भैया हैं। अरे बैठबे कहाँ, चल। नहीं यार, हमारे पास समय ना जानता है। इतना पैसा हार गया है हम, घर क्यों ना दिखाता है। या खटिया, कैदी मोड़ पे रहता, घरे वाले के पूछे तो यहीं चले। पहुड़ जाई, ले ली चदरा एक ठी। क्यों पूछे तो बता दे, मोड़ पे रहता है। क्यों ना दिखाता है। पहुड़ जाई, पूछिए तो बता दे, मोड़ पिराता है बहुत तेज। Oh no! दुलहिन यहीं है, पहुड़ी। ए दुलहिन, दुलहिन। का भैया? बहुत तेज तबीयत खराब है, मूड़ पिराता है अम्मा। मूड़ पिराता है? हाँ। तो बतावे के चाही, तू आई पहुड़िया खटिया बिछाई के। हाँ, का करी? ए दुलहिन। दुलहिनिया, का जानी कहाँ चली गई? हाय राम हो। का मम्मी? कहाँ चली जात हूँ? दूर रहे, का भा? तेल लेता हूँ, मूड़ पिराता है इनका। बुखार उखार तो ना है ना? और कुछ तो ना पिरात है क्या? नाही, बस मूड़े पिराता है। का होई गयो बेटा उन्हें हमरे? लाऊ वो तेलवा। निखरबे ना कर तू। अब बमिया ना लाऊ। बमिया लावत। एक एक की इनका अड़वे खोद बेटवा के तबीयत हमरे खराब ही है। भैया। आम। का बजे जहाँ गए रहे हैं? हाँ, अम्मा दे दे। का होई गयो इनका? मूड़ पिराता है और का होई गयो बा? लगा सकतू ना, पूछत गया। बस करा, कमाई लगावा, नहीं लागे। जहाँ गए रहे? तो दे दे, हाँ? हाँ, दे दे, अम्मा पैसो तब दे दे। हाँ, उन्हें एक फोन के इंतजार है बस। चलो ठीक है। कुछ खावे भैया? नाही अम्मा, कुछ खाब ना। का दे अम्मा? का भा? अब हम सोब, तू सब जा। सोबे? हाँ। सोई ले फिर। अब जात के इतना अच्छा खासा गए हैं, का होई इनका जाते में? अरे का के दुख आवत बताई के आवत का? अच्छा खासा गए हैं, बहुत बोलत गया तू।